कहो, लड़िकउ तोहरे आया है? लड़िकउ आया है, उनका ट्रेनिंग पर है ना अभी तक। अच्छा। 15 दिन की छुट्टी मिली रही, पोस्टिंग होए, आज जाता है ड्यूटी। तैयार होत नहीं है, ले जाते ही छोड़े वहीं। वाह, भैया आइए। जाता है भैया? हाँ बाबू। कहा था बेटवा? हाँ। तोरे मम्मी के एक इच्छा रही ही। बताओ। कहा था तो कह दी। बताओ। आवा हो मंदिर पर, आवा हो, गोड़ धइले भगवान का, आवा हम बतावा थे। चलो। आवा हो। बेटवा। हाँ बाबू। तू अपने महतारी के कसम खाइ ले, तोहका इनके दूध के सौगंध है बेटवा। या भोलेनाथ, हाँ, इनके सौगंध है कि अपने नौकरी के दौरान केउ गरीब को शोषण न किहा, अपने कलम के ताकत से केउ निर्दोष के जिन फंसाया बेटवा। नौकरी रहे चाहे जिन रहे, एक पैसा गलत काम न किहा बेटवा। अगर हम सभे खेती बारी कइ के आज तोहका हिलाए बनाए दे है ना, तो फिर भी तू सरकारी नौकरी पाइ गया, तोहार लड़िका बच्चा सब सुखी रही, जौन चाहे तौन लायक बनाए देता। लेकिन बेटवा, केउ के साथ ही गलत काम। ये शिक्षा तो बाबू आप बहुत पहिले न दे चुका, हम बचपने में दे चुका रहे, एका तो हम बहुत पहिले सोचे रहे। बस ये बताओ थे, जोने नहीं, क्योंकि सताए हमका कुछ मिले ना। हाँ। ये शिक्षा तो आप बचपने में देते हैं सबको। एक इज्जत बचाया बेटू। अरे टेंशन ना लें। अच्छा, हम चलते हैं यहाँ। एकदम भोलेनाथ कल्याण करें, एकदम जहाँ रहा खुश रहा बेटू, आनंद रहा। खुश, खुश रहो। भैया, ले जा इनका स्टेशन छोड़ के आवा। अच्छा, नहीं, इनके अच्छा। ट्रेन के देर हो। चलो। अच्छा बाबू। जा, हाँ, पहुँच जाए बेटवा, बताया हमका। ठीक, ठीक। फोन किया है तुरंत। ठीक बाबू। जा बेटा।